का हो भैया चंदन? का फूफा? पलागी। मस्त रहा राजा, आ गया भैया। और बैगिया चेंज कइ दिया फूफा? अरे का चेंज कइ दिया राजू, जौन बा है, गा रहे बैंक में जाना। धई दे का बैगिया, धई दे। अरे ना, एमन कुछ बा ना। धई दे बैगिया, हमन धई दे। अरे हमार कुछ बा ना राजू, जौन बा। अच्छा चला ठीक है, बैठा हुआ। गा रहे बैंक जाने। हाँ। वही पेंशन थोड़ा अटका रहा। अच्छा, अच्छा। तो वही निकाला है। अच्छा, आप बैठा, हम देखी कुछ चाय पानी की व्यवस्था आप बिना करवाई। अच्छा, ठीक है। ठीक है? ठीक। बैठा। ए सत्या, ए सत्या। का है? अरे राव, फूफा आई हैं। इनसे तो बुढ़ऊ से हमार तो एकदम जीव भी आए। जब देखा तब चली आवत हैं मुँह उठाई के। जा इधर आओ, ऐसना बोल जाता है, घर एक बुजुर्ग हन, बाभन हन। ठीक है, बुजुर्ग हन, बाबा हन, उ हमरो समझ में आवत है, लेकिन हम सब कितना परेशान है, आपन समस्या देखी कि अब उनका करी। अरे तू परेशान हो, उन्हें थोड़ी पता तू परेशान हो। आज रहन कहतन पेंशन निकाले, चला आए, जा इधर के चाय पानी व्यवस्था करा उनका। हले ले जा पानी। हले। जब देखा तब चलावत हैं। ए राम हो राम। आवा भैया चंदन, बैठो। ला, पानी पिए। पानी पी ले। पेड़ा बनवाए रहे का भैया उपाध्याय? हाँ, वही गुड़ डाल के थोड़ा सा बनाए रहे। अरे, बहुत अच्छा बाकी। और फूफा, फुआ, वो सब ठीक है? सब बढ़िया। यही बा, गर्मी बहुत बा चंदन। हाँ फूफा, गर्मी। आवे के हिम्मत हमार नाई परत। अब जानत है, बुढ़ाई शरीर होई गई बा जाने, ऐसे अब कतौ आवे जाए के हिम्मत हमार परत उरत ना जा। लेकिन तहार फुआ कहिन कि जात है बैंकिया, ऐसे रच के चला जाए, उन्हन गदेला उदेला है न, और दुल्हनियों का हाल चाल लेहे आया है, दू ठे गदेला है नन्हवार, उन्हनों का हाल चाल। और सबसे ज्यादा हमें तोहरे ऊपर बहुत माया लगत है, जाने, काहे कि तू बड़ा सीधा साधा आदमी है, भोला आदमी है, जब आई तो बड़ा इज्जत देत है, जाने। नहीं, भले किया फूफा, चला आया। ता यही से हम चला आई थे। अब यह एक रिश्तेदारी बा चंदन भैया, जौन हमें अच्छा लगत है, समझा? हम ज्यादा कह के यही आई था, सोची था 2, 4, 6, 10 दिन रही, मनव लागत है। अब बाकी तो कतौ जाई थे ना, 2-4 घंटा में जाई थे। हेलो भैया, पालागी। अरे हम कहे पैसवा के व्यवस्था भा कि नाई? नाई भा? अरे राव भैया, आपसे कहे रहे राजू, यही महीना लास्ट है। अरे नाई भैया, मोर भाई कतौ से करा व्यवस्था, नाई तो यार हमारी इज्जत चली जाए, हम कनहूँ और के ना हो भाई। नाई मोर भाई, देखा कतौ से करा यार। अरे नाही यार, हाँ? ना हो पाए? अरे भैया, ऐसे जिन बोला यार, हम कहाँ जाब, केसी मांगे, हम करता हूँ, हमें और जुगाड़, हमार कुछ व्यवस्था हो ही ना पावत, आप ही भरोसे हम बैठे आई। अरे नाही भैया, कतौ देखा भाई, हाँ? कट कई दे। बताओ अब का करी, समझ में नहीं आता। ए फूफा, आओ। आप बैठे, देखी कुछ ठंडा उंडा का व्यवस्था क्या है, आप तब बस बैठे रहे, देखी ठंडा उंडा, गर्मी बहुत पड़ता है। हे, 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 सुनो, सुनो, सुनो। यहाँ हाँ? बैठो। हम कुछ ठंडा उंडा अरे, व्यवस्था पहले बैठे, बताई, बैठे। कैसन पैसा के बात करत रहे फोनवा पर, बड़ा टेंशन में है, का बात बा? बताओ पूरी बात हमें। अरे फूफा, अब का हुआ आपके बताई, जाए दे, आप टेंशन न ला, हम जाई कुछ चाय पानी की आपकी व्यवस्था करवाई ठंडा उंडा के। अरे यार, बड़ा बेवकूफ आदमी है तू, समझा हमारा लड़का है यार। पूरी बात बतावा, का बात बा, काहे कितना टेंशन में देखत है, दुल्हनियों मुँह लटकाए बा, गदेले बड़ा टेंशन में। मान लो चले ठीक बा, गदेलन के तो ना समझ में आवत टेंशन, लेकिन तोहार टेंशन हमरे समझ में आवता। बताओ कि आपको बताई दी का मतलब निकरे बा, हमार से आपसी मैटर है, कुछ परेशानी है, अब आपको बताई दी तो आप का करबे? अरे काहे के ना करब यार, तू बतावा, रिश्तेदार मतलब का, समझत है, घरे के मनई है तोहार जौन बा, तोहरे बापे समान है, तू बतावा त का बात बा, बोला, लेकिन पूरी बात खुल के बतावा, का बात बा? देखा फूफा, आप पूछते ही है ना, हाँ। तो आपको बतावत ही, हाँ। ये रूमवा का हमें पैसा भरे के रहा। अच्छा, अच्छा, या रूमवा का? हाँ, ये 1 लाख रुपये बचा रहा, लास्ट किस्त रहा, दो तीन चार किस्त हमार ना भर पाए है, और यही महीना लास्ट बैंक वाला टाइम दे, अगर ये महीना ना भरा है तो ये रूम ताला लग जाए। अरे यार, ऐसे कैसे ताला लग जाए? हाँ फूफा, कई जगह हम फोन कई डारे, जे हमार खास खास रहन, केहू सब हाथ खड़ा कई देहन, कतौ से पैसा के व्यवस्था होई नहीं पावत है। अब वही बतावा का हुआ, पूछत रहे, बताई दे, बतावा का करबे? कई तारीख की देवे की बा? अरे, यह 10 तारीख लास्ट डेट है। अरे, तो का हमें एक्कउ आखर, एक्कउ दाई हमें समझे, फुफ्फा है तोहार, जौन बा तोहरे बाप के समान है, जौन बा हमसे खुल के बोले चाहे ना कि हमें पैसा कैसे, ऐसे काम बा है, इतना जरूरी बा। देखा फूफा, आप हमार सबके बाभन देवता है, आपसे हम सब पैसा ना ले सकी। अरे यार, बाभन है, ठीक बा, लेकिन अगर कौनो काम में ना रिश्तेदार अइहैं, तो वहाँ फिर का फायदा रिश्तेदारी रहे? का हम मर गया है का, तू समझत है? एक आखर बोला होता, देखता जौन बा है, कितना चाहे पैसा? 1 लाख? 1 लाख चाही। ठीक। ए फूफा, रुका, रुका। अरे ए फूफा, ई कहत ही, आप अपने पेंशन के जिंदगी भर कमाई बटोर के रखे होबा, अब हम्मै दइ देबा, और फिर हम कब दइ पाई, न दइ पाई, आपके हमका जौन है पाप लागे फूफा, ऐसन रहे जा, हम कतौ देखित, कतौ व्यवस्था करी, न होए जाए, सब देखा जाए। अरे चंदन भैया, तू कैसन बात करत है यार? तोहरे तो समझा, हम तोहरे घरे का आदमी है, हमहू तो आए के 2, 4, 6, 10 दिन रही था। एका मतलब नात रिश्तेदार है, तो का हमें कुछ समझता ही नहीं है का? हाँ, पहले एके ले जाए, ओके किस्त भरा जौन बा, जब तोहरे पैसा होए दिहे, जब मन होए तब हो दिहे, हमें कोनो टेंशन ना बे, जब तोहरे पैसा होए तब दिहे, 2-4 साल, ठीक बा? देखा चंदन भैया। हाँ फूफा। या चेक दे देत है, ठीक बा? ठीक बा फूफा। वहाँ 1 लाख, 1.5 लाख, जो भी जरूरत पड़े, हाँ, हाँ। हम आपन साइन कर देते हैं, पढ़े लिखे थोड़ा कम है भैया। नहीं, ठीक फूफा, ठीक बा। साइन कर देत है और चेके पर आपन भर लिहे, ठीक बा? ठीक फूफा। हाँ, नमवा हम आपन सीख लिए है लिखे पढ़े। नहीं, ठीक, आप बहुत बहुत धन्यवाद फूफा। हाँ। जान ला कि आप हम्मै बिना भगवान बन गया फूफा। हम तो बहुत टेंशन में होइ गए रहे कि हम का करब। अरे राम रे, देखा फुफ्फा पैसा देत हैं। इतनी रिश्तेदारी भरी बाटिन, सबकी हम सब फोन लगाई खा रही है, लेकिन केहू हमरे सबके कामे ना आए। हम सही में हम बहुत गलत रहे, फुफ्फा आवत रहे तो हम हरदम गुस्साते रहे, लेकिन आज हम फुफ्फा का ऐसन खातिरदारी करब न कि फुफ्फा याद रखिहैं हमसे। अब हमार कौनो रिश्तेदार ना है, बस खाली फुफ्फा ही बाटे, बस। बस फूफा, बस हम भर ले, बस, हाँ, साइन ही कइ देन बस। हाँ, साइन कइ दे, रुपया जौन बा, जौन जो भी चाहे, ले लेइहैं, ठीक बा? ठीक बा फूफा, ठीक बा। ए सत्या, अरे हे देखा फूफा, अपन सबे के जान लग दुख संकट कुल दूर कइ देहन है, देखा ता चेक दइ देहन, हम सब इतना टेंशन में रहे, यहाँ आओ जल्दी तो। बहुत बहुत धन्यवाद फूफा, बहुत। सत्या देखा, हम सब कितना टेंशन में रहे। हाँ यार। फूफा जौन है चेक दइ देहन, समझा, हमार से कुल संकट दूर होइ गए। अब एका हम कल ही जमा कइ देब, हमार से जान लगी रूम बच गया है अब। हाँ। अरे फूफा, आपके बहुत बहुत धन्यवाद फूफा। 2 दिन से हमरे घरे में खाना ना बनत रहा, इतना टेंशन, हम सब इतना परेशान रहे फूफा कि का बताई, केउ हमरे सबके काम में ना आए। कौनो परेशानी वाली बात ना बा है, रउआ गदेला है जौन बा, लाइन बारी है जौन बा, टेंशन जिन ले, कौनो चीज के दिक्कत रहे तो हमें बतावा कि है फोन वोन कइ के, ठीक बा? नहीं फूफा। आपके बहुत बहुत धन्यवाद फूफा। अब इतना जान ला कि हम आपके काव बताई, हमसे पास शब्द ना फूफा, आप हमरे लिए भगवान होइ गया, जान ला। सही में फूफा, हम सब एक बहुत देखा, परेशान इंसान रहे। इंसान के काम में आवत हैं, ठीक बा? नहीं फूफा, सब नाई काम में आवत। तो देखा फूफा, सब कहा कि हमरे बहुत नात रिश्तेदार, केहू हमरे कामे ना आए, लास्ट में आप ही कामे आया, और आप ही हम सबे बहुत परेशानी दे है, बहुत आपके सताए बाटी, हमका से एक माफ करा फूफा, जानता है जौन कुछ गलती भवा है फूफा। अरे नहीं, नहीं, कौनो बात नहीं बा, आप लोग गदेला है, जौन बा छोटा मोटा थोड़ा गलती होइ जाता तो हम नाराज ना है तोरे सब के ऊपर। अच्छा बताओ, नाराज है होई दुल्हन तो तोरी यहाँ आई तब फेरी। नहीं, नहीं फूफा। तो आपके जब मन करे तब अरे अब आप अपना ही घर समझा फूफा। तब वही सत्या, फूफा बिना बढ़िया एक काफी बनावा और फूफा काफी पीवे के शरबत बनवाई। शरबत बनवाओ, शरबत। शरबत बढ़िया दही वाला मिला के मस्त एक शरबत बनवावा और फूफा बिना कुछ नाश्ता के व्यवस्था करा। और आज फूफा रुकिहैं, अब जब तक मन होए फूफा तब तक रहिहैं, इनका बिना रोज बढ़िया बढ़िया आवाज, फूफा बिना मस्त पनीर और पनीर बिरयानी बनवावा, ठीक बा? हाँ, हाँ, ठीक बा, तो लेके हम बिरयानी वैसे बना। ठीक बा, हम जाते हैं लेके आई थे। वैसे ना माटी वाला मटका ले आया, आज फूफा को मटका वाली बिरयानी बना खिया। अच्छा, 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 ठीक बा, ठीक बा फूफा, आप बैठा, तब तक शरबत उरबत पियावा, हम जाई बाजार से सामान वामान लेके आई और एक आध सामान कल ले जाए कर जमा कर दे, ठीक बा? अच्छा, ठीक बा, ठीक बा, जा, फूफा, बैठा आराम से, हम लेके आवत है, ठीक बा? शरबत लेके आवत है। हाँ, ले आओ, ले आओ, ले आओ।